बैठा यार, बहुत पानी बरस गया यार। ये सुबेरे तो बरसत बाटे यार, निकल बड़ा चहटा होइ गया यार, पूरे गौना में। और का? कहा तही? हैं? समोसा खाबा कि चाय पिया जाए? ना यार, बे खाना वाना खाए के आवत ही, का समोसा खाओ तो चाहिए। हमहू यार खाना खाए के आवत ही, मन तो नहीं ना, ऐसा करा, चाय पी लीन जाए, हाँ, हाँ। ओकरी बाद फिर चला जाए। ठीक, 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 बोला। ए भैया सेठ, तनी दुई कप चाय बना दे भाई। कहो भईवा। हाँ? अरे वह नहीं के प्रधान जाता है यार। कहाँ हो? अरे वाह, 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 गए, वाह, वाह, जाता हूँ। अरे बोला, बोला। ए प्रधान, अरे सुन लिया भाई। आवत है भैया, आवत है, आवत है यार। आवत है यार। आओ प्रधान। जय राम। जय राम, जय राम। बैठा। और भले हैं प्रधान? हाँ, बढ़िया। और? ए भैया सेठ, बढ़िया। तनी चहिया एक ठी बढ़ा जा, प्रधान आई यहाँ भाई। चहिया? और का? का होए चाय यार, इतना गर्मी है, ठंडा मंगाओ बढ़िया यार। ठंडा? हाँ, सेठ ठंडा लाओ यार 2 लीटर, गिलास देता है। और प्रधान का हाल चाल है? सब बढ़िया है भैया। सुनता ही अबकी प्रधानी लड़ता है। लड़त ही? हाँ। आ यार, बराबर प्रचार चलता है कि लड़त ही? हाँ। और का भैया? बहुत सही है प्रधान। अब जान ले, अबकी जीतो है तू, जाने? अबकी तू प्रधानी जीतो है। जौन पिछला प्रधान रहे, 5 साल से कुछ करे ना है ना, अब अबकी तू नवा नवा प्रधान बनता है, एक नंबर काम करा पूरे मौजा में, जान ले, तुका केहू हराई न पाए यार और प्रधान। का? मगर यार, एक समस्या है भैया। कौन? यार, प्रधानिया लड़क बरे हमें पैसा नहीं। पैसा नहीं ना? नहीं यार। अरे तो यार, खेत बारी तो है तोर लगे। हाँ, खेतवा तो है। एक आध बीघा बेच दिया, लड़ा प्रधानी चाप के। तो एक बीघा खेतवा है। हाँ, तो जीते के बाद 4-6 बीघा लिखवा ला, का तुका केहू रोकैया है? सही है। प्रधान होइ जाबे, तमाम बंजर परा है यार, जौन है पूरे मौजवा मा, सब तोहरे तो आटा यार। सही कहा था यार, सही कहा। चाप के लड़ा प्रधानी। और का? हेडेक काहे लेता है? खोली भैया? हाँ, दिया प्रधान को। हाँ, नहीं, तू समय पिया, हम चलता ही भैया प्रचार करे। हाँ। पिया सब ने, हाँ? अच्छा, ठीक है प्रधान। ध्यान दे, सब। अरे, बिल्कुल। अरे, जीता है, जा। परेशान ना हो, वोट पूरा तुमके देबे। खोली? अरे, खोला नहीं, बतावत है। चला घरे, लड़कनो हिम पाई जी एक गिलास। यहाँ बतावत है, चला, चला।